का करता हो अंदरवा तू? कुछ नहीं भैया, मालकिन लियाइ के रही ना था, लाइट बोर्ड बनावे सही तू फेरी वाले हा कि लाइट बनावे वाले हा तू? नाहीं, नाहीं छोटका, ये जबरदस्ती घर में घुसुर गया, हम उलरी रहे हैं। काहे फंसावत हऊ है, ए, काहे बोलत हऊ? ई का करता तू, घर में का करता हिल के? ऐ साल, चद्दर, रजाई, खोल, स्वेटर ले लो, कंबल, कथरी ले लो, ठंडी का सीजन चालू हो गया है। साल, चद्दर ले लो, ले ला, कश्मीर वाला कंबल है, हिमाचल प्रदेश वाला साल है, ठंडी नहीं लगाई। केहू बा दीदी, बहनी, माई, भाई, भौजाई, केहू बा हो? साल, स्वेटर ले ला। केहू देखात नाई बाटे ससुरवा कहीं, अब की ठंडियो नाई आवत बाटे, दिन में घाम होत है, ये जड़ात है ही ना अब केहू के। ले ला साल, स्वेटर। ए कथरी वाले, हियाँ आवा, साल बेचत ह का? हाँ, बतावा। हमका साल चाही। साल? हाँ। मिल जाए। तोहरे घर के बड़वार नाई ने? नाही, हम अकेला ही यही। चला ठीक बाटे है। कौन साल चाही बतावा? हाँ, हे कै रुपये का है ई? ई वाला? हाँ। ई वाला ना सस्ता ही बा। कै रुपये का है, ओका बताउबा? एसी सस्ता है ही बाटे ई वाला। ई? हाँ। इहे लेब आप। देखा, ई एकर 5000 रुपया है रेट। 5000? चूतिया देखाता है क्या? 5000 लेबा? अरे, कभौ सामान खरीदे बाटू है हमसे? ई सब कश्मीर वाला साल है ये। ओढ़े के बाद पूरी ठंडी में ठंडी न लागे तोका सभे के। अच्छा, देखी ओढ़ कैसन साल है। देखत ही तहरो साल केतना निक बा। ओढ़ के देखा पहले। सही में तो सही कहता है, 5000 रुपये लेके आवता ही ने। हाँ ठीक, जल्दी लावा। एकरे घरे केहू बड़वार बाटे ना, 5000 रुपये मिल जाए, बहकाए के अब्बई भागा, मैं गाँव दोबारे देखावे न करब। एक्के घरे 5000 मिल जाता है, अम्माई गई बाटे है, लड़कियाँ है, लड़के कुछ जान नहीं पाते। लाए दे हो? हाँ, लाए दे, ला। 5000 दू नोट नाहीं होते और दा? काहे के, थोड़ा कमा ले ले। नाही, कम ना लागे। सोचत हूँ लड़किया समझ तोका बहकावत है, बहकावत ना, इहे ना, गाँव में 10-10 हजार के बेचे बाटे, लेकिन तू छोटवा रहू है, हम कहे जाए दे 5000 बेच दे। अच्छा ला, ला ले, कमाए ले, आजुक बाद ही देखाई जिन पड़ा, कह देता ही। ठीक बाटे, ये काहे ना देखाई परब? काहे ना देखाई? देखा सलिए केतना ठंडा, कहता हम गरम लागे ई साल। अरे अब्बे बेर बेर गरम पकड़े, जैसे भाई हीटर जलावा जात है मशीनी में, तुरंते ना गर्मी पैदा करत, धीरे धीरे पैदा करत है। 1 घंटा ओढ़बू ना, ऑटोमेटिक गर्मी लागे, ठीक बा? चला ठीक बाटे, जा अंदर, हम जाते हैं। ठीक, जात ही। हाँ। लेला साल, चद्दर, कंबल, कथरी लेला। लेला भैया साल, स्वेटर। ये का बेचत है? कटहर बेचत ही है। अरे भाई, तू तो देखत है साल और कम्बल ले आ, कैसन कटहर बेचे के कहत है? तो चिल्लात है, तोहई ना देखात बाटे है, का पूछत हुआ, का चाही तोहका बतावा? अरे उहे सालिए चाहत रहा। साल ठीक बाटे, साल मिल जाए, बहुत सस्ता बाटे है। जानता हूँ, एकर ना 2000 रेट हाई है। अरे भाई, तू बहुत महंग देत हा। देखा, नाई नबेली दुलहिन हऊ है, तो ओका से महंग ना देबै। बाजारे में जाबू, लूट लेइहैं। ये साल 3-3 हजार देत हैं, लेकिन हमसे गाँव वाले बाटी है, गाँव मावत बाटी है, सस्ता देत है, ठीक बा? नाहीं भाई, महंग देत हा तू। अब देखा, महंग तो अच्छा ठीक बाटे है, एका ले लिया। तो जवन निक लागे भाई, उहे तो लेबै। तो कौन तोहका निक बाटे है? इहे निक रही है। हाँ, चला ठीक बाटे है, छोड़ा, 100 रुपये कम, 1900 दे दू बस। नाहीं भाई, बहुत महंग देता है तू। का बेचता हो? इहे साल चद्दर बेचत है भैया, का बात है? कितना के देता है? अरे, 2000 मांगत रहे, मान लो 1900 के देत है इनका। 19 देत है, का बात है? पूछे जैसे हम दूसरे के यहीं कहीं। यहीं कहाँ, कहाँ? हमार घर दुआर, हमार मेहरारू, हमार और कहाँ कहीं बताओ तो है? अच्छा। कितना मांगता है एकर? 1900 कहत ही है। ये 1900 साल देता है? हाँ। अरे कंबलवा? कंबल महंग बा, कंबल 5000 का है ये। भाई, कहाँ से तू आए? कौन भी उठा हो गया बितासी? अरे यार, ये सब वहाँ से कश्मीर से आए बाटे है। कश्मीर साहब, कश्मीर में भेड़ी को तो बना रहा था तो कंबल उम्बल। देखा, तोसी नाई बातचीत होत बाटे, लेइहैं ये मलकिन जाना, इनसे बात होत बाटे है। मलकिन है, तो हम तो मलकिन यही उनकर। तू कुछ बोलबू? देखा है कैसे बोलता है ना? भाई, जौन बोलते हैं, उन्हीं की बती सही बा। ना, वो हम भी बड़ी हो जाई, हमरे ऊपर चढ़ जाई, बताओ तो है। पिए हा का यार? अरे राजू यार, तू हम हाथ जोन राफ्ट में ठीक हो, जो महंगा देता है, लूटता है हमारे मेहरारू के। लूटत ना है यार भैया, कहाँ ऐस बोलत है? अरे भाई, ना लेके बाटे, ना जमत है, तो बात छोड़ा, जाई हम। कसा 2-2 हजार का साल मिलत है? मिला था ये सब, उहाँ से लाई, कश्मीर से लाई बाटी है। कश्मीर से लाई, जा वहीं बेचा, ठीक है, दो जना का 100 रुपये, 200 रुपये सब देत हैं। अरे, 100 रुपये, 200 रुपये जना जवन आई है, जलेबी बेचत बाटी है। अरे, जलेबी तो और महंगे सी बाटे। या मेहरारू से माल हमसे बेची थे, मनई के नाहीं बेची, जानक नहीं? वो हम जानते हैं, मेहरारू देखे पता, फेरी ओरी वाले सारे ना जूझे रहते हैं, कितना में ले ले, बहकाए दे कितना में। बहकावत ना, यही सब छोड़ के लड़कियाँ ना लाग हैं, जानक नहीं? हऊ से मजे के बाड़ी, 18 साल भई हुई, शादी बियाह भा बाटे, लड़कियाँ ना बहकावत ही। बहकावत हो, बाजार उजार घूमे, हमसे बाजार उजार घूमी, जानता कि हमको का मालूम कितना का है, कितना का नहीं। नहीं, बतावा चाही, ला, कमे लग जाए, 1500 लग जाए, ठीक बा? ई 12 मास में ठंडी न लागे? हाँ, ई ठंडी वाला है ही है। एका 100 रुपये मिले बस। 100 रुपये? हाँ। तो राज भैया, हम घाटे में ना बेचब, जाना, हम और दुआर देखब, वहाँ बेच लेबे, 1000 रुपये तक बिचाई जाए। हाँ, जा देखा, दूसर दुआर देखा, जा। हाँ। जा। चला, ठीक, जात ही। तू हो ना, फेरी चक्कर में पड़ी रहा, तू ना बहका देत हन कुल सबके। अच्छा, चला जाए दे, ना लेबै। हाँ, ठीक है, जा घरे में। पता न कौन मेहरारू दिमाग का, मेहरारू कुल बकलेले ही होबे करथिन। गली गली ससुर के आवे के पड़े से, साइकिल वहीं खड़ी कर दे ताला मार के, कौनो ले ही ने। ले ला, कंबल ले ला, साल ले ला, चद्दर ले ला, रजाई खोल। ले ला भैया, चद्दर, साल, कंबल। लागत फेरी वाले आइ गएन का? ए भैया, फेरी वाले हियाँ आवता, आवा। हाँ मालकिन, बतावा। कउ कउ बेचत हा? अरे भगवान हो, यही बाटे, साल बा, चद्दर बाटे, कथरी बाटे, यह कंबल बा। बताओ, का चाही तोहई? स्वेटर उटर ना बेचत हा लड़कियन के? नाहीं, स्वेटर नाहीं बाटे, ये सब बाटे, ये ठंडी वाला सीजन आई है, तो ठंडी के सामान बाटे, ये ओढ़ना बिस्तरा, और ओकरे बाद ये सब कश्मीर से लाई बाटे है, सब एकदम जान ला, ओढ़े के बाद तुरंत गर्मी का असर चालू हो जाए। सही में कश्मीर का है ये? तब का? है ये कमरवा चाहत रहा। ठीक बाटे, ये देखा, सहता लग जाए, तो ओकर से ज्यादा महंग ना बाटे ये। अरे, कितने का है सहता लग जाए, जैसे लागत 1 रुपये के देबा। अरे, 1 रुपये के नहीं, 10,000 का ही है। अरे मोरे बाप रे, 10,000 रुपया? अरे, तो कश्मीर का ही है, एक दाईं ओढ़े के बाद ना पूरी सर्दी भे, सर्दी न लागी है, जान ला। अरे, चुप रहा बिलाने, मेहरारू देख लूटत हा का? लूटत नाही, देखा मलकिन, ये कंबल बचा बाटे है, साल दो तीन बचा बा, तोहरे गाँव कुल बिचान सब लेहेन है। हमारे गाँव के लेहेन सब? तब का? अब ये लास्ट एक बचा बाटे है। चला ठीक बाटे, तोहका जानता हूँ, एमे कुछ कम लगाए देबे, 10 रुपये कम दे दू और का। अच्छा, 10 रुपये के देबा? 10 रुपये कम दे दू, 9,990 रुपये दे दू बस। आ चुप रहा बिलाने, तबो महंगा देता है, 100 रुपये के देख हो दे ना तो जा। 100 रुपये के जना मुरई गाजर आई यही बेचे बतावत हूँ है। का ये तोहर राजा पुरखा कमाई के धइ के गए हन का, उहइ देब तोहका? सब कश्मीर का ही है, देखा तोहका बताई, गाँव देहात में ना कि जल्दी माल एहन कुल लावत ना, ई सब ना शॉपिंग मॉल में बिचात है। ट्रके पर हम उतार के लेके आवे, ट्रक वहीं खड़ी बाटे सड़के पे, इहे लास्ट माल बचा बा। अरे तो जितने में कहते उतने दे, हमारे लगे पैसे वैसे बा नाई। कश्मीर से माल ना जात था बंगाल, लेकिन हम ही बीच में यूपी में रोक ले बाटी है ट्रक। हम कहे बेच दे भाई, ह्यूँ वाले जो ना ठंडी न लागे। ठंडी न लगे, लेवइया तो बाटी, लेकिन हमारे लगे कम पैसवा बा, यही नाते कहत ही। हमार मोबाइल स्विच ऑफ होइए बाटे, तोरे ही जवन है उठा बाटे है। का? लाइट बाटे है, लगाई दी, चार्ज हो जाए। लाइट बाटे, लेकिन हमार बोर्डवा खराब बाटे, इतने मिस्त्री बुलाए, अउबे न केहेन है। बोर्ड ओर्ड हम बनाई ले थी, कहाँ बा बोर्डवा? बनाई ले था तू? हाँ। सही कहा था, झूठ कहा था? झूठ नहीं कहा था, सही में हम बोर्ड बनाई दे, हमारे मोबाइल चार्ज नहीं, चार्ज लगाई दे। चला ठीक है, हम बाटे बोर्डवा घर में, आवा। चला आवा, देखावा तो। हाँ, चला। चला देखावा। आवा। हम तुरंत बनाई दे। आवा, आवा, बनाई देत हूँ, तू देखाए अब भाई। आवा। कहाँ बा? या बोर्ड बाटे, देखा। यही है? हाँ, ये खराब। ई सब बोर्ड ओर्ड ना 1 मिनट हम ठीक कर देब। जानता हूँ, पहले हम ना इलेक्ट्रीशियन नहीं रहे हैं। हाँ? लेकिन जानता हूँ, इसे बनावत बनावत हमें करंट मार दे, सब मजे भुलाई गए हैं। अब आज तोहार बात बाटे, बनाई देत बाटे, कहाँ से हमार मोबाइल चार्ज ना आइने, ठीक बा? चला ठीक है। हाँ, एक काम हथवा से ठीक कर दे भाई। हथवा से? और का, चलती लाइटे में हम। अरे करंट न माराई। कुछ ना मारे हमरे। भौजी, ए भौजी। आओ छोटकाऊ। अंदरवा का खटखटात बाटे? अरे एक जने घुसुर गएन जबरदस्ती। के घुसुर के बाटे? अरे एक ठे फेरी वाला आइ रहा हा। फेरी वाला आए, तोका ना देखात बाटे, अंदरवा का करता है उ? का करत आए, हम ओलरी रहे, अपने घुसुर गएन। का करता हो अंदरवा तू? कुछ नहीं भैया, मालकिन लिया के रही ना था, लाइट बोर्ड बनावे सही तू फेरी वाले हा कि लाइट बनावे वाले हा तू? नाहीं, नाहीं छोटका, ये जबरदस्ती घर में घुसुर गया, हम उलरी रहे हा। काहे फंसावत हऊ है, ए, काहे बोलत हऊ? ई का करता तू, घर में का करता हिल के? भैया, वही बोर्डवा चार्ज नाहीं होता था, मोबाइल चार्ज करे के था, कहीं तू ई बतावा, फेरी वाले हा कि लाइट वाले हा तू? फेरी वाले हैं, मान हम लाइट वाइट बनाइ लेते कबहूँ का आधार गाढ़े यार। तो अकेल मेहरारू देख के घिल जावा घर में तू? नाहीं छोटका, ये फेरी वाले हैं, डायरेक्ट घर में घुस गया ना, अब एक बहाना मारत हैं, हम लाइट वाले ही। कहो? अरे तो का भगवानो माफ न करिए, तो तू धंधा, अगले जन्म में सुगर हो जाबी, ऐसे बोलत हो तो। तू धंधा करे आई है, का करे आई है तू? अरे लाइट बनवाता है। हम अपन कंबल उम्बल बेचे रहे, वही देखा खटियो पर रखे ही कुल। जाना छोटकाऊ, हम कहे बहकावत रहेन, कहा हम तोका पैसे देबै, हमें नंबर दे दे, हमरे घरे, हमरे साथे भाग चला घरे। कहो। अरे भगवान, ई करम, अरे ई करम करता तू? अरे भैया, इनके शरम नाहीं आवत बाटे, फंसावत है, नची देख ले। नाहीं छोटकाऊ, ये काहे तोरे घरे केहू ना, तोहर मसेदू कहाँ रहते, हम कहे सऊदिया रहते ना, हमार मसेदू उतने ना, हमार छोटकाऊ नाहीं आए ना, ये जबरदस्ती हमरे लगे घुसुर गया। कहो, मतलब घरे केहू देखा ना, मनई प्राणी तू लिए घरे में लक से? अरे यार, हाँ? ये सरासर झूठ बोलता है, नहीं, सब जितना बात बोलते हैं, सब बेबुनियाद है ये। अरे दहिजर के नाते हम झूठ बोलत ही है, मेहरारू देखे अकेले घुसुर गए। चला, चला, निकला तू, एक काम कर, भागा तू, न बान्हा इनका पेड़ में ना है तू। अरे भैया, काहे बांधता है यार, कौन नहीं। कह दे बाटी? अरे ऐसे जिन जाए, निकला तू। बदनामी और मारत। निकरा, निकरा, साइड निकाल, इनकर साइड निकाल ले पहले तो। अरे भैया, वैसे खेदब। अंदरो नाहीं पहने वैसे खेदब। बंडी नाहीं पहने है, अरे वैसे खेदब तो काम। ये निकाल आ, या तू ये लाइट बनवाए। अच्छा भैया, हमारा कम्बलो ले, हम ना, कम्बलवा ना, तू पहले साइड निकाल तू। भैया, इनका मारता ना, छुटकाओ। लाइट, रुका, रुका तू, रुका, रुका तू, रुका, रुका, रुका। जा, भाग, छुटकाओ। मारो ना आई पाए नहीं। कहाँ मार पाए तू? घर में अकेले ओलरी हो, तू का ना देखात बाटे, फेरी वाला आई बाटे, का हुआ है उ? हिल गया? चला जाए दे, जना भाग ना। जाए दे। ओकर कमरवा मरो बाटे, अपनो सह ले ली। अरे ले ले, ठीक है, लेकिन अनजान आदमी आए तो ओकर दे सोचे के चाही। तो हम का करी, घरे में सोझे घुसुर गया। घरे में घुसुर गया। आ, ये है ना, अपना देखबा नहीं करे, रहबा नहीं करी घरे। अरे तो हम बाहरे चला गए 2 मिनट खातिर, तू घरे में लग पता न कौन आदमी हिल गया। तो ऐसे हिल जाई, तू चला जाबा घरे, केहू ना रहे तो और का घुसुरी ही ने घरे में। घुसुरी, चला अब आज बात ध्यान दे लू। अरे राम हो, अरे भगवान हो। आवत नाई बाटे ससुरे, लागत लौट गए। आज तो मारी नौतेन, ससुर के हमार कंबल चदरा कुल वही छूट गया। एको पैसे के विचार ना हुए, एक लड़की के बेचे रहे 5000, बस वही भा धंधा। साइकिल यहीं खड़ी के रहे हम। हे भगवान, ससुरवा कुल गलतई होत बाटे, हमार साइकिल ही कानी कौन उठा लेके ताला मारे रहे तब आऊ। एकर सारे ना समझ में आई। अब ही गाँव में आउब ना दोबारा, जाते हैं दूसरे गाँव में, अब दूसर माल बेचा करब।